बैठा, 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 बैठा। अरे यार, एक मिनट बैठा रे तो है। अरे, अरे। का हमार? बैठा, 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 सही। हाँ, बैठा। बैठा, जल्दी। अरे भैया, बैठा, बैठा, बैठा। भगवान बन के आ गया भाई, तुम जाने। अरे, आज पूरा दिन हमारे थे वैसे ही। हाँ। फेंक दिहल थरिया हो, हो, हो। फेंक दिहल थरिया, बलम जी गइल झरिया, पहुँचले कि ना तोरे हिया में लहरिया, पहुँचले कि ना। अरे कहाँ गए रे गुमुआ? अरे जिया रे बेटा जिया। कितना घाम चढ़िया हो। ए संगटवा, बिरजुआ, यही बोला सरवा, ई हनकता सार गावत बा, लेकिन देखा बात सुनत ना है रे बिरजुआ। दिल दीवाना ना जाने कब खो गया। ए सारे, हम तो दिल दीवाना खो गया गावत बा। अरे माई रे। कहाँ गए रे? ए संकटवा। अरे माई रे। हैं? हे! अरे कहाँ बाटे रे यार? का भाई यहाँ रोवत है? अरे गिर गया सारे, चोट लग गई रे। कैसे भिड़ गए? ठेहुना फूट गया, गिर गए। ई बिना कही जात ना कि राम प्यारे से जिन लागा करे, जब वो ओकरे घरे जाके बैठा रहबा। गिर गया, चोट लग गई बा। हाँ, तो केहू से लड़बा तो गोड़वा न तोरे, तो और का तोरे? अरे, यही बच के गिर गया रे, बहुत चोट लग गई मेरे ठेहुनवा में। अरे बाप रे। अरे भाई। कहाँ रहे तै रे? हम गए हुए। अरे गउँवा वाले का कहत है, तोनन कुछ सुने है? अरे कहत है नन तीनन सारे पनौती है, पनौती, जहाँ जात बनऊ कमवा बिगाड़ देते हैं। अच्छा, चुनौती बिना इतना रोवत है। एक सरवा के मरते सारे पनौती, पनौती कहत है गउँवा वाले। अरे बाप रे, अब यही रह गया, अब छिनैती करी। अरे मारते सरवा के रे। पनौती करे, पनौती गउँवा वाले कहत है, अगर हमरे बात के ना विश्वास होए, तो चल तो नहीं सुन ले अपने मुँहे से, अपने काने से देख ले। अब धंधा ना चले तो छिनैतिये करे के पड़े, का करबा? चला। जानत हो, गउँवा वाले जब ऐसे कहत रहे ना, हम आँखें भले ना देखे, लेकिन काने सुनते मार हमारा आँख खोल के धाके दे। ए, सारे नहीं त हमनन के चोरी ते दुकान खोल ले। दुकान ना करे, आँख खुल गई हमार। जान मारे में घबरवा दे, चल ले आइए। ए भैया, आगे घुमाएंगे, पुका पुकावा। हाँ, हाँ, चला, चला, चला। अब रे, तोहन सबेरवा कहाँ यहीं आइ गए? अरे भैया, कुछ ना, वैसे गाँव निकरा रहे, घूमे टहरे हो। अरे, तोहन के तो हम एक बात सुने हैं आज भेंसार में। का सुनो है पनौती? पनौती? हाँ, पनौती है, तोहन कैसे पता चल गया? ये हम सुने यार। तोहन के बताए देस, तोहन पनौती रहे, तोहन पनौती बताए देस। बनऊ काम बिगाड़े वाला तोहन भेंसार में पहुँच जाता है। अरे नहीं भैया, ऐसे ना है यार। नदिया किनारे ऐसे थोड़ा बात है भैया। देखा? हेलो, हाँ, का कहा? का? अरे सड़ुआइनी के बियाह पर गया? अरे का राजू, वही भरोसे तो हम जियत रहे हैं, तो करेजवा पाथर कइ दिया। रख फोन, रख, रख, रख। ए, सरन पनौती, भाग, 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 भाग। देखा कहाँ रहे थे? देखा, सुन लिया ना? हाँ। करे, करे, काहे को उन्हन दौड़ाए रहन हमरे दुकनिया से, नन सारे जलत हन पूरा गउँवा वाले। हम सब तरक्की का करी ते सारन के आग लागत है यार इन्हन के। अरे, आग ना लागत, सरक अगर पाइ जाते ना तो बांस कइ देते, बांस। हाँ, तो केहू के सास मरी रहे जाबत ऐसे न दौड़ाए। चल सारे, चल, आगे चल। चल भैया। हाँ, वो कहीं गया। चला और देख ले, और देख ले, विश्वास हो जाए। ए भाई रे, करिहइया टूट गई दौड़त दौड़त। कहाँ बचई, कहाँ जात है? बचई? ये संकट है। लागत है इनको कुछ पता ना है बे। ए भैया, वो आप गइवा कहाँ है? राम से जीवन सच्चा है। हाँ। कहा तभी? लागत है इनका कुछ पता ना है बे। हाँ। हाँ बच्चा। और बच्चा ठीक बा, आवा, आवा, बैठा। हाँ? बैठे? आवा, बैठा। अरे, अरे, हाँ। हाँ? का राजू, ऊपर बैठा बता। अरे यार, यार, सजीवन के ऊपर बैठिए। और चाचा ठीक बाटे? हाँ बचई, ठीक बाटे। चला ठीक है, चाहे। तू बाटा ठीक ना? हाँ चाचा, तोहरे आशीर्वाद हमसे बहुत सही है, बहुत ठीक है। तोहरे आशीर्वाद काम में आवत आज हमरे सही के। वाह, वाह, बचैया, हमार आशीर्वाद बहुत तोका सूट करत है। अरे, ऊपर से लेके नीचे तक सूट करत है। हाँ। हाँ चाचा। कहो बोकड़ी कटवा का? अरे भाई। चाचा शुद्ध शाकाहारी है, आज तक कहूँ सुनबे नहीं कि बकरी का होत है। हमहू क दे दे आधा किलो मुर्गवा। चाचा सरवा शुद्ध शाकाहारी है। हम मुर्गा नहीं खाई। मरता मारे के। काले, काले दुकनिया खोले नया। अरे, अरे राम। अरे चाचा, जाए बाहर है, गलती। समझौबा लोग का? का समझाए चाचा, पागल है, एक भगवान ना समझाए, समझाओ, समझाओ, पता न कहाँ चला गए। हमार से कौन होगा चच्चा हो? तू बचई सही है, कुछ ज्यादा ही है, बाहरे कुल करत बाटे, देखा। देखा, अबे लखत टुकुर टुकुर जैसे कुछ कुछ हुआ। कुछ कुछ हुआ हमें की है। हम भले ना देखे, लेकिन हम समझी तो महसूस हमें होत है। यही कहता है बचवा। हाँ। नहीं, दू लड़कियां हैं, हम कहाँ का एक लड़कियां थोड़ी, दू लड़कियां हमरे। सरवा केकरे बिना बियाह को लड़कियां पैदा हो गया है दो ठे। ये करे? हाँ। और डगर चलत पैदा हो गया वही बच्चे। अच्छा, अच्छा। अरे बचैया। हाँ चाचा। एक ही बात सुने हैं। तू एक ही बात सुने है? हाँ। अरे चल, चल उठिए में। हाँ। अरे भगवान, इन्हन का जानी क्या है, पगलाए चला गए। इन्हन पूछवाइए रहे, दुकनिया कहाँ तुरंत खोले है। हेलो, का हो? अरे संगम साहु घूम टहर के कुछ प्रसाद उरसाद लिया हो न्याय। का मजाक की हो? का कहता है? तै हमसे बियाह न करबे? यानी 10 साल से प्यार हम करते, मजा मारे दूसर के हो। ए, ए, चल, इहू पनौती खेल है, उठ, उठ, उठ। चल, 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 बहरे के लिए, बहरे के, बहरे के। के के गरमात है भैया? अरे सारे बहरे चल। इन्हान सारे पनौतिये। भाग चल, भाग चल, भाग चल। काहे गउँवा वाले दौड़ावत हैं रे? अरे पता ना क्या है सारे, लेकिन अरे भाई। पाए के बाद छोड़े ही ना गाँव वाले, आज हमेशा के लख लिए हैं। ए भैया। हाँ। का भूख कब है, कब का को खाए आई? अरे सराऊ भूख लग गए, बाजार में का खाबा, इतनी रात बात है, हम ना जा बताऊँ। सही कहता भैया, जिंदगी में बहुत दुख बा हमरे तोहरे। आ गए, आई बा, किंग बा का? दिन में? हाँ। तो चल चौराहा कुछ खा पिए ले जाना, चल। हाँ, चल कुछ खा पिए ये दुख काहे नहीं कम होता? खुद परेशान हो जा, हमहू के मुआई ना आवे। अरे भाई। अरे भैया, रुको, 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 रुको। अरे, ए भैया। का भाई? कहाँ जात है? हम जाती चौराहा पे। अरे भैया, वही मौसी के लिए चलता भैया। अरे भैया, हमें बहुत जरूरी काम बा, हमें जाती एक जनी दागे के बता दे। ए भैया, भंडारवा में हमहू के लिया चला। एक एक कह दे, गुस्सा बड़ी तेज चढ़ा बा, दागे जाती, मार दे भाई, पहले छुपाई ले। अरे बाप रे बाप, ई का चक्कर था? ए भैया, खिसिया जिन, गुस्सा जिन, हमरे से भूख लग, समोसा खाए जात रहे भाई। हाँ। लिया चलता अच्छा, ठीक है, बैठ, बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ, जल्दी बैठ। हाँ, चल, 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 चल। जल्दी बैठ, जल्दी बैठ। अरे। बैठा, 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 बैठा। अरे, अरे, एक मिनट बैठा रे तो है। अरे, अरे। काम है। बैठा, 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 सही। हाँ, बैठा। बैठा, जल्दी अरे भैया, बैठा, बैठा, बैठा। भगवान बन के आ गया भाई, तुम जाने। अरे, आज पूरा दिन हमारे से कोई चीज है। हाँ। स्टार्ट नहीं होती है। स्टार्ट नहीं होता? ए भैया, तेल ओल भराए है कि नहीं? चल रे। अरे, तोहन के पनौती ना है रे। अरे भैया, तू कैसे जान गया हो? ये सार। कब हो? ओके तो दाग ना पाई। अरे, अरे भाई, अरे भाई, अरे भाई, आगे ने। ही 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 हंस देले रिंकिया के पापा, ही ही ही।